अरे लल्लन आवत हन बड़े दिन बाद, ये तो डॉक्टर होइ गए हैं। हमरे हियाँ बहुत उधार किहे बाटे रहे, पैसा देहे ना रहेन। अब डॉक्टर होइ गए, खूब पैसा कमान होइहैं, हमार उधार आज लौटाए देइहैं। अब इनकर हिसाब कइले कितना भा बाटे, आज ये पैसा पूरा मिल जाए। अब देवई आवते उहन लागत बाटे है। अरे आओ, बैठे, बैठे, बैठे। हम्मे बड़ी खुशी भा तू डॉक्टर होइ गया, और जितना हमार उधार लेहे रहा, अब तू लौटाए देबा, हम जानत ही है। बेरोक बेर हमार दुकान ना टूटी जात रहे, इतना उधार हम दे दे रहे हैं। कितना उधार भा बा? तोहार टोटल केहे बाटी ना, 16,000 रुपये भा बाटे है। अच्छा। हाँ। ऐसन करा ना, हाँ। हमार जौन नाम लिखे बा खाता में, ओकरे आगे लगाए डॉक्टर। अच्छा, लल्लन के आगे डॉक्टर लगाए दे। हाँ, डॉक्टर लल्लन लिख दे। डॉक्टर लल्लन। ठीक बाटे, लावा दा पैसवा। ऐसन कर, पैसा केस? हम डॉक्टर होइ गए, तो मेरे आगे डॉक्टर लगाए दीने है। हाँ। खाता चले जा, 100 रुपये के सामान ले आवा, चीनी, चाय पत्ती और थोर के ऊ हरदी कम रही, ले आवा, हम लेके जाई। पैसवा ना देबो का? खाता चल, केथक पैसे? जा लेके आवा।